बच्चा, हमरे माई बनी भूत और तोका सही डरवही राती में। ये देखिए कितना सुंदर लगा। तोहरे माई भूत बन के रास्ता रोके हैं? हाँ। हमसे ना भूते से बाजित है। आवई, जेका जाए क होई अब जाई, जेका जाए क होई अपन रास्ता हेर लें। हमरे दुआरे के जाए के केहू कौनो जरूरत नाई बाटे। सारे नहीं तो हमरे दुआरे के रास्ता खोले बाटेन। हइबे है, हइबे, जब देखा तब मन कहे तब चापत चला जाही। आवई, हाथ गोड़ न तोड़ दी बताई आज। कहो यार भाई, ई कौन मजाक फाने यार? केस मजाक, हाँ? हियाँ ऑर्केस्ट्रा होत बा, नौटंकी होत बा, जौन मजाक कहत हा। अरे तो यार, ई का हुआ है? ए, यहाँ रस्सी बांध दिन बाटी, रास्ता रोक दिन बाटी। ए, बॉर्डर है, बॉर्डर। अरे तो रास्ता रोक दिया, तो कौनी जाई हम यार? हाँ, तो जौनी मन कहे ओकी जा, लेकिन हमरे दुआरे के आवे जाए के कोनो जरूरत ना है। यार, तोहार ये घर, हमार वहार ये, कौनी जाब, एक कई रास्ता बा। हाँ, तो हवाई जहाज बोलाइ ले, वहाँ से उड़ा कर अपने जाए घरे गिर जावा करा। हमरे दुआरे से जाए के कोनो जरूरत नाहीं बाटे। अरे तो भैया, रास्ता रोके के कौनो वजह होए के चाही। हमसे तोसे कौनो दुश्मनी बा, लड़ाई झगड़ा भई, कौनो वाद विवाद बा? नाही, हमसे तोसे कौनो दुश्मनी नाहीं बाटे। हम दुइ जने पक्का वाला दोस्त है, लेकिन हमरे दुआरे जाए के कौनो जरूरत नाहीं बस। तो रास्ता तब का करे रोकत है यार? हाँ, हमार मन कहत बाटे, हमार जौन मन कहे वही हम करब। हमार मन कहे रास्ता रोके के, रास्ता रोक दे। मतलब तोहार मन कहे रास्ता रोके के तो रास्ता रोक देबा? हाँ। अच्छा। का वो अच्छा करता है? हमार मन कहा तोरे बुआ के पप्पी ले ले, देबो पप्पी? हाँ, तो जा हमरे बुआ के घरे ला ना। या अल्लाह, हमरे बुआ के घरे। कौनो सहूर पाती ना है यार, एस करे के चाही। गाँव देश में मिल के प्रेम से रहे के चाही। नाही, हम प्रेम से ना रहब ना। देख, हमसे फालतू बकवास ना करा। तोका जौनी के जाए क होई, जा अपन रास्ता हेर ला, हमरे दुआरे से जाए के ना बस। अरे यार भैया, घर हमार हरिया यार, हरिया कहाँ रहब हम? हाँ, तो ओवर ब्रिज बनवाइल ना। अरे यार, बारिश के महीना है, कहाँ खड़ा होब यार, भीज न जाब? हाँ, तो दूसर अपन घर बनाइ ले, एक घर छोड़ दे सारे के। अरे यार भैया, तोहरे दुआरे हमसे जौन है, हमेशा आइत जाइत है, हमरे आजा, बाबा, पापा, माई सब ऐसे आयन गयन, अब तू रास्ता रोकत है। यही नाते तो हमें सबसे बड़ी दिक्कत ये होत बाटे, जौन तुसे हमरे दुआरे का आवत जात है, दूसरे दुआरे आवत जाना, का के हमरे दुआरे आवत जात है। अब मतलब जौन है, तू केहू दुआरे ना बजाबे? नाही। मतलब तू अपने घरे रहबे? हाँ, हम अपने घरे रहब। चला ठीक है। हाँ, जा, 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 जा। मन कहा तो ना तू रोका रास्ता। हाँ, जा, जा, जा। ठीक है, जात है अपने घरे ना जाब, ना तो से ऊपर के छत छत पर जाब। हाँ, जा, छते छते जा, चाहे बदरे में के जा, लेकिन हमरे दुआरे से ना जाए बस। अरे तो भैया, कौनो न कौनो व्यवस्था करबे करब अपने घरे जाए के। हाँ, हाँ, जा, व्यवस्था बना, जा, जा, जा। रोका रास्ता तू। सारे नहीं तो हाईवे खोल लीन हन, जेकर मन कहते ही ऐसे चापत चला जाई, पूरा हमार दुआर गड़हा होइ जात बाटे, और पूरा माटी ढोए लेगेन गोड़े गोड़े हमरे दुआरे के। आवई, केहू ना जाए देब सारन के। गाँव में घूम घूम के एकदम पूरी तरह से हम थक चुकी है। अब चलता ही आराम से घरे आराम करब, 3-4 घंटा सोउब, तबे हमार देह सही होए। अब पहिले गाँव में जब सब रास्ता रोकत रहन, हम सोची रास्ता रोके काउ पावत हन, लेकिन आज समझ में आई, रास्ता रोके से ना अब बहुत मजा मिलत है। आजुक बाद हम रोज रास्ता रोकब, रोज केहू का आवे न जाए देब, रोज मजे लेबे, खूब मजा आवत बाटे। एकदम ऐसे लागत बाटे हम बॉर्डर पाई बाटी। कौन रास्ता में भैंस लसेर देहे बाटे, नाखी फूटी बा, देखात नाई ने। तहार आँख फूटी बा, तोरे अनहरी चापे बा, हाँ? का हुआ है? यही भैंस बान्ही बा। तो ई के रस्सा बांध देहे बा? रस्सा हम बान्हे ही, रस्सा बांध के रोकत बाटी रास्ता। के था बरे भैया, नहीं के था बरे तू सब रास्ता रोकत हा? का बरे रास्ता रोकत हा? हमार मन कहत बाटे, हमार मन जौन कहे वही करब। हमार मन कहत बा रास्ता रोके के, रास्ता रोक दे। अरे तो भैया, तोहार जैसी दुश्मनी होई, जैसी लड़ाई झगड़ा होई, ओकरे लिए रास्ता रोका ना, हमरे सबके लिए रास्ता काउ करे रोके हैं? देखा, हमार पड़ोसी होय, दुश्मन होय, दोस्त, हम सबके लिए एक बराबर है। ई नाते हम सबके रास्ता रोके बाटी। चला हटे, हम बहुत ज्यादा थक गई हैं, हम जाते हैं 4-5 घंटा नींद लेबे, हमें जाए दे। ए, ई जौन रोके बाटी रास्ता ना, सबके लिए समान बाटे, जानू ने। अगर तोहरे ज्यादा उहाई लागत बाटे, जा उनकरे घरे सोइ जा, नहीं जा पुलिये पे सोइ जा, नहीं बागे में सोइ जा, नहीं मटिये पे सोइ जा, लेकिन एक ना जाए, ना जाए बा। ऐसे ही पकड़ के खुच्चे मारम ना, भराई पड़बो, जब मड़ई पटक जाओ, बताई देता कि जाए दे हमें सीधे से। देखत बाटू डंडवा, एक ही डंडा मारम ना, सुलंठ ही जाबू। अच्छा, तो तू डंडा से मारबो तो हम तहार ओम जय जगदीश हरे करब, चप्पलवा से मारब हम। देखा भाई, हम देखा फालतू बकवास ना करबै, तोका दूसर कौनो रास्ता हेला, हमरे दुआरे के ना जाए के है। हम तो जाब ही की। देखित कैसे जात जा। हाँ, ठीक बा। जहाँ गोड़ उठी, उहाँ टंगरी टूटी। चला ठीक बा, हम जात ही ना। जा। ए, ए, बच्चा, कहाँ, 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 कहाँ? हम जाब। हाँ, तो दे, जा, जा। हमका जाए दे ना भैया, हमार तोहर कौन दुश्मनी है? भूल गया का, हमरे यहाँ आवत रहे नमक, चाउर, तेल, चीनी लेइ बरे। हाँ, जब आवत रहे माँगे तब आवत रहे, अब ना आउ माँगे। ई नाते हम रास्ता रोक दिन बाटी। रास्ता रोके के बाद ना हमें परम आनंद होत, खूब खुशी मिलत बाटे, मजा आवत बाटे। हाँ, तो हम कौनी के जाई, तोहर मुड़वा पे चढ़ के जाई क्या? अरे, तो अपने बाप से कह दे ओवर ब्रिज बनवाए लेइ, ओवर ब्रिज बनवाए लेइ, और का? ओवर ब्रिज बनवाए लेइ, ओकर पैसा देबू का? हाँ, ना दे तो रास्ता नाहीं बाटे, रास्ता दूसर हेर ले। करियंडू नाहीं ते हूँ। ए, जा भैया, जा, जा, जा। हम जाब। जा, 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 जा। चली जाए, मारब खपड़ो दंग होइ जाए। आए बाटेन, हमरे दुआरे पूरा माटी खन जात बाटे, इनका रास्ता चाही, रास्ता। सब सारे रास्ते लेवे तैयार रहे, अपने में केउ न देही, दूसरे वाले में सब चापत चापत जाही। हाँ भाई। भौजी राती के खेललू ह कावन खेल, अभी ले महके करुआ तेल। कहाँ चापे जाता है? घरे जात है, घरे। हाँ, तो घरे जाए के बाद दूसर रास्ता हेर ला। दूसर रास्ता नाहीं ने। केस नाहीं बे भैया, ई रास्ता बंद है, अपन दूसर रास्ता हेरा, चला निकला। ना, घरे जाए के हमका। ना निकलबा त ना, मार के लठिया साइकिल के लिए तोड़ दे, पंचर कर देबे। चल हट, भागा, भागा, भागा। सारे नहीं तो जब देखा तब बाप के रास्ता समझेन चापे आवतन। अरे जाता है चापी लठिया लाए। सारे नहीं तो युवा लेन बाटे सुबेरे से, देखत है रस्सा लगा ही, तब चापे चलावत हैं। बहुत परेशान है रच के, जल्दी से लेके चला। अरे अम्मा, तू टेंशन ना ला, तू मरबू ना। ये रोडवा पार करत बाटी, एम्बुलेंस बोलाए, तुरंत एम्बुलेंस में तोहका लादब, ले चला सरकारी हॉस्पिटल में, बची जाबू तू। बेटवा, जहरवा चढ़त हमार खोपड़िया नाचत है, एक तो घाम बड़ा जोर भवा बाटइ। ना, ना, अम्मा, चल, चल, जल्दी चल, जल्दी चल, जल्दी चल। ए, ए, कहाँ, कहाँ? का भे अम्मा? कहाँ? हाँ, हमरे चक्कर आवत है। ये रोडवा का आसमान में बना बा? तोरे बापे जगह में बना बा। अरे भैया, देखा, फालतू बकवास ना करा, टाइम ना हमरे लगे। अगर हमार अम्मा जल्दी से हॉस्पिटल ना पहुँची ना, 2 घंटा में मर जाई हमार अम्मा। तोहार अम्मा चाहे अब्बे मर जाए, हमका कौनो फर्क नाहीं पड़े वाला, ठीक बा? सबेरे जब तोरे दुआरे के जात रहे, ए, हाँ, हटा। अरे बैठे भैया। नाहीं भैया, ना बैठे देब। अरे, अरे। नाहीं ना बैठे देब। अरे माई। भैया, हम बैठे नहीं देब। अरे भैया, तू मनई है यार, मनई दुख तकलीफ समझा। तोका जब सबेरवा कहत रहे, "भैया, हमका जाए दे," कहे, "हम ना जाए देब, हमरे दुआरे कहीं रास्ता निकरी बा।" तो का ई आसमान में बनी बा? ई रोडवा जवन बनी बा ना, एका पर्सनल अपने लिए बनवाई, अपने जगह हम बनवाई, ठीक बा? अरे हे भैया, हमरे पास एक घंटा के टाइम बा, हमरे कीड़े काट ले, जहर बहुत तेज चढ़त, हमका जाए दे बेटवा। तोरे जहर अब्बे चढ़ जाए, तू अब्बे मर जा, हमका कौनो फर्क नाहीं पड़े वाला बा। ए भैया, जौन सुबेरे बात भरी, ओका भुलाए जा, जाए दिन हमार अम्मा मर जाए, जा, चल। अरे, ऐसे कैसे भुला जाब? हमरे याद रहे, जिंदगी भर याद रहे, कब्बहू उ बात न भुलाब भाई। तू रास्ता रोके आ, बिना कौनो वजह के, न कौनो दुश्मनी, न कौनो लड़ाई, न कौनो झगड़ा। हम रास्ता नाहीं रोके रहे भैया, हाँ। अपने दुआरे से आवे जाए भी रोके रहे, तो पूरा पूरा रास्ता ही रोकत बाटा। हाँ, तो ई सड़किया हमरे जगह में बनी बा। अरे भैया, सड़किया तोरे जगह में बनी बा, लेकिन ई प्रधानमंत्री द्वारा बनी है, एका केउ ना रोक सकत। हाँ, तो जमीनिया हमार है, नहीं तो हम रोकब। अरे, जमीनिया तारा वाली है ना, हमसे ईंटा पर के जाते हैं। देखा, फालतू बकवास जिन करा, मैं तोहार हम टकला छोल देब, ठीक बा? अरे भैया, जाए दे ना, हमार अम्मा मर जाई। ए, का चाहता, हाँ? हमार अम्मा, तहार अम्मा। अरे, तू हमरे गोड़े गिरबा, नाक रगड़बा, हम तबो एक की न जाए देब, दूसर रास्ता देख ले। अरे भैया, एम्बुलेंस आई जाए, जाए दे हमें। लौटा, लौटा। भैया, वो मजाक करत रहा होई, जाए काहे न देते? अरे, सबेरे हमरे भूख लाग रहा, हम कहे, "भैया, लड़ाई झगड़ा नाहीं कौनो, हमका जाए दे।" कहत हन, हमार मन कहत बा, हम मस्ती में बाटी, हम रोकब। अगर तोहार मन कहत रहा, तू रास्ता रोकत रहा, तो हमारे पिछवाड़ा में जवन है ना, चर्बी बा, हम और रास्ता रोकब। तहार तो चर्बिये में झार रहे, लेकिन बहुत दिक्कत वाली बात है। जाए दे भैया, जाए दे, ना जाए देब। हे बेटवा, हे, ई जाए न दे, चला दूसरे रास्ता से लिया चला, नाहीं तो हम अबहीं निपुर जाबई। अब बच्चा हम तोसे मिले, बाद में मिले। अब्बे मिल रहा है। अबे ना मिले, अबे टाइम खराब हमार। हाँ। जब टाइम सही हो तब मिले। हाँ, जा, जा। चला अम्मा, चला। ससुर बड़का गुंडा बना रहे, सबेरे रस्सा लगाए के लाठी लेके खड़ा रहे, ना जाए देब। आवे सारे इनके खानदान के, इनके बाप महतारी चाहे जे अइहें, कहूँ को ना जाए देब। बाकी पूरा गाँव वाले के जाए देब, बस इनके परिवार के, इनके खानदान के ना जाए देब। देखी के आवत है। बेटवा, कौने मेड़े डाँड़े लियाइ के चलत अहा तू? काव करी माई, जब सब रास्ता ही रोकत हैं सारे, तो मेड़े डाँड़े लियाइ के चलत बाटी। हम वैसे ही ना डोल पावत ही जवन आए, तू तो ओवर अगत करे बाटा। अरे चला, बस पहुँचाइन वाला है। हे, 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 कहाँ, कहाँ? एहकी रास्ता बंद बाटे, एहकी ना जाई देब, जाना? यही कौन रास्ता खुले भैया? हम तो मेड़े मेड़े आवत ही। हाँ, तो हम अपने मेड़े के ना जाई देब, जाने कि नाही? ए, काहे भी ना जाए देबू? काहे के जाई देई हो? तू अपने जौन है घरे के रोडे कहीं जाए दिहा हमका। इतना तेज हमरे नींद लाग रही, नींद में एकदम परेशान रहे, कहे भैया जाए दे, हमारा तोहार कौनो दुश्मनी नाहीं ना, तब तक ना जाए दिहा, त हम काहे जाए दी, हमहू ना जाए दी। देखा भैया, जबरदस्ती न करा, हमरे माई के कोबरा काट लीन है, हमार माई मर जाई अगर 1 घंटा में हॉस्पिटल ना पहुँचब। हम तोहरे माई कोबरा काट लेओ, चाहे कीरा, चाहे बीछी, चाहे मगर मोहटा, चाहे मगरगच्छ, चाहे जौन काटे, लेकिन हम ना जाए दे। काहे पे ना जाए? अब यहाँ उठाए पटकम नहीं, छितराए जाए। आ तब वहाँ एक ठी घुमाओ बे नाच के जाबा खेते में। हमार my serious है ना, वहीं पटक पटक के मारी तो। तोहार माई मर जाओ, ओसे हमसे मतलब नाहीं ना। चला निकला, लौटा। हे, हे बिटिया, हे, तनी जाए दे तू, हमका दवाई लेके बे बिटिया। ना, ना, ना काकी, हम बिल्कुल ना जाए देब। ई तोहार बेटवा करियवा इतना रद्दी बाटे, इतना रद्दी बा कि हमका अपने दुआरे पर की जाए ना दे। रस्सा बांध ले रहन, काहे कुछ भी हो जाए, लेकिन हम जाए ना देब। काहे कि मेड़ खुला बा, रास्ता खुला बा। दीदी, हम मजाक करत रहे, जाए दे हम माई। हाँ भैया, मऊ मजाक करता ही, लौट जा। अरे तोरे मजाक के चक्कर में हमार माई स्वाहा हो जाई। अरे तोहरो मजाक के चक्कर में मारो नींद टूट जाई, जाने लौटा। अरे तोहार नींद दोबारा आ जाए, लेकिन हमार माई दोबारा लौट के नहीं। अरे तोहार बाबू के तो दूसर बियाह कैले ही। अरे बाबू काउ करही बियाह, बाबू परदेस हैं, माई चली जाई में भगवान के लगे, हम अनाथ हो जा भाई। अनाथ हो चाहे जोनो, हमसे मतलब नाहीं ना। बेटा। जोनी कहूँ के लौटा, लौटा। हमरे कुछ देखात नाहीं बाटे। देख, देखा, हमरे माई के जहर पूरा मुँहे तक चढ़ गया है। चाहे मुँहे में चढ़ जाए, चाहे निकुरे में चढ़ जाए, चाहे दांते में चढ़ जाए, लेकिन हम ना जाएगी। अरे जात भैया, बस एम्बुलेंस वो पहुँची है। अरे एम्बुलेंस चाहे आओ, चाहे भाड़ में जा, तू लौटा। सरवाई, रोड चकरोड मेड़ सब अपने बस में कर लेते हैं। हमरे दुआरे देखा जिन पारू। अब तोका समझ में आई ही, जब तू रास्ता रोकत रहा, तब तोका समझ में ना आई, तब तहार बुद्धि खत्म भई रही ही, तहार बुद्धि चराई गई रही ही। अब सोच ला, अगर तू केहू रास्ता बंद करबा, तोरो केहू रास्ता बंद करे बरे तैयार रहे। गलती होई गई, क्षमा कर दे, जाए दे। नहीं, नहीं, लौटा, लौटा। अरे भैया, जाए दे। हम कहा था लौटा। लौट, लौट, लौट। चल माई, कोनो दूसर रास्ता देखी। लौट, चला चल। दलिद्दर, वैसे हमका टहरावा, टहरावा, तू मारी डरबा। चल। लौट, लौट। बहुत चतुर हैं, अपने आप के बड़का नेता समझत हैं। अपने दुआरे खड़ा होई के हमका सबके जाए ना देहन और हमरा सबके मेड़े डारे के जही। आवे जाए देखी कैसे जात हिन, मार के ही गाड़ी न देहे ना त हम अपने बाप के पैदा नहीं। बस माई रोडे पहुँच गई, अब क्या रोके सरकार? कहाँ, कहाँ, कहाँ? गोड़ वापस ले, गोड़ वापस ले, वापस ले गोड़। ए भाई, ये पगला यहाँ का तू है? वापस ले ससुर, वापस ले गोड़। केस वापस ले यहाँ? ससुर, तू का कौनी का आवता है, का देखत है? हाँ, एक एक की बागी में क्या होता है? हाँ, तो उ बगिया हमार है, ठीक बा? मेरे पापा दुई भाई हैं, दुनो जने के साझी है। हाँ, ते अपने बाप के बोला और रोकही तब मानब, और तू रोकबा ना मानब। कैसे ना मनबे रे? आधा एंकर हिस्सा है, आधा हमार हिस्सा है, समझे कि ना? जोन एंकर बाप है ना, वो हमार चाचा है। हाँ, तिनकर बाप तहार बाप है। ज्यादा बोलबा ना, तो भाई हूर देब तोरा मुँह में, बताइन देत ही। जवन सबेरवा कला करिए किया है, तब ना जाना, तब ना सोचे, तोरे मस्ती चढ़ी रही। देखा, हमरे पास झगड़ा करे टाइम ना है। अम्मा, चलते चल। हे, तोरे पास झगड़ा करे टाइम ना है ना? नहीं। लेकिन हमरे पास बहुत टाइम है झगड़ा करे के। अरे भैया, का पगलवावता? माई मर जाए। अरे तो मर जाई, भल में से मर जाई, जानते हैं, पहले झगड़ा कर ले, तब इनका दवा के ले जाया। नहीं माई, हम बस पहुँची गई। अब रोडे पे आएगी, क्यों रोके? रोकबू? ए, तोहार माई मर जही ना तो अच्छी बात है, गाँव में खित रहेगी, नौता मिले, हम सब आउब खाए घर में। खबरदार, तेरे हम दिखा जिन पारू। उनके माइक पकड़ा, पकड़ा उनके माइक के। कहो मर जाबू का? जा जिन दू, जा जिन दू। अगर ना मरई ना तब इनका सल्फास खियाई। ए, सुनो, सुनो, सुनो। ई रोड केकर है? ई रोड? हाँ। सरकार की। हाँ, तब ये तहार कौन हक बनत है रोके के? आया कौन एक ससुर आया तो बगिया में के? जब बगिया में पहुँचा रहे, आके रोके होता तो लौट जाए। अब यहीं आके बाटी ना लौटो। देख, तोर गोड़ एक जो है हमारे बागे में रहा, एक रोडे पर रहा, ठीक बा? अब दुन्नो रोडे पर है। हाँ, सरऊ तोहार गोड़वा जब पकड़े है, पीछे करत रहे, काहे पीछे नाहीं भया? अरे पगला, यहाँ का तू जहाँ कहबा वहीं करब हम, हैं? तोरे माई के हम बचाई लेई। ए, मार देब ना। तोरे माई के हम बचाई लेई। हाँ। हम हई डॉक्टर कानपुर के एमबीबीएस, ठीक बा? इनके भाई बड़की सुई लगाऊ, यहीं जानते हैं, कलाई में, बच जही मरही ने। हाँ बेटवा, जल्दी लगा दे, हम ठीक हो जाए। माई हे, इन्हन हाथ पकड़ा। पागल सागल हैं, हाथ पकड़ा। तो मान डरे। रुक जा, हाथ पकड़ा। देखा? हे सुनीलवा हे, हाँ। तई तो उ दिन कहत रहे कि हम पढ़ा लिखा नाई बाटी। अरे हम बहुत पढ़े, हमरे कितना पढ़ा लिखा ना, हियाँ केहू ना बे। तब जब बहिनी के बियाह कार्ड आ रहे तो काहे नामो नाई पढ़त रहे दुल्हा के? अरे वो तो कभी कभी नाई पढ़त। चल माई, चल, ए भैया, ए, ए, जानते हैं? अरे भैया। जवन तू सबेरे कांड के है, ओकर पहले बदला ले, फिर जवन आए, जाए देब। भैया, गलती होगी, माफ कर दे। जाए दे, जाए दे भैया, गोड़ छोड़ा, तू गोड़ छोड़ा। नहीं, जब तू हमार गोड़ छोड़ा भैया। जब तक ना जाए देब, तब तक ना छोड़ब। जाए दे भैया। हाँ, बैठ ले। माई, तोका बचावे चक्कर में हम लागत शहीद होइ जाबइ। कुल तोरे सहूर है, दहिजरू नाती, तू सबके ना परेशान करे। अब दुआरे रस्सा लगाए के रास्ता न रोकबा? नहीं भैया, ना रोकब। नहीं, दुआरे रस्सा लगाए के बांध दे, और मोट के जौन है बांस लेके बैठे, कह दे हम केहू के ना आवे देब, राजा बाबू बन जाए। भैया, गलती होइ गई, जाए तू हमार एक रास्ता रोकबा, हम सब तोहार 10 रास्ता रोकब। तोरे पास एक ऑप्शन, हमरे सबके पास 10 ऑप्शन। तोहरे पास सिर्फ वो दुआर और घर बा ना, हमरे सब के पास जितना बाग बा, खेत बा, चकरोट बा, सब चीज हमरे सब के पास है, ठीक बा? तोन्हन सरवन कितना जमीन बाटे, हर जगह तोन्हन जमीन है, जमींदार है का तोन्हन? जितना हमरे जमीन बा ना, उतना केहू के नहीं, ठीक है? तोरे वो रच के एक कूला दुआर बा, वही दुआरे कूदत है। घमंड दिखावत रहा। हमेशा कूदी, कहीं कौनो बात हो ना, हम दुआरे कहीं ना आवे देब, हम रस्सा लगाए के रास्ता रोक देब। अरे भैया। चड्ढी चू जाती है, ऊपर सरकाओ। ना रोकी। हाँ। हमरे दुआरे पूरा 4 इंच गढ़ा होइ गया है, इतना तुसे जाता पूरा माटी खनाइ गया है। ससुर, तू दुआरो ना जाता का? हाँ? एक मिनट, हमका बात करी दे। हाँ। हाँ, तो तोरो माई बुलडोजर या हाथी या जौनी जात है, मेड़ सेड़ बहराए पड़त है, मेड़ खेते में चला जाते, खेत मेड़ चला आवत है। ए बेटवा, हे, हम कहीं बैठाई दे, तू सब अपन बतियाई ले जा। माई गई का? माई? हियाँ ना, रोड पे ना। उन गढ़ा में निकल चला। भैया, जाए दे यार, भैया, जाए दे, जाए दे। माई, माई। तई बोल रही कुछ, अबे का करी आवत बा। अरे पगली, ज्यादा जिन कर, माई मर जाए, हमें लागत बा। तो मर जाए, माई, खा। माई उठ, उठ, उठ। माई उठ। तोरे माई सोना चांदी कुछ पहिने बा? माई। गहना वहना निकाला, जानते हैं गहना वहना। हेलो एम्बुलेंस वाले भैया, यहीं पिपरे के पेड़ के तरे आवा, माई चल नहीं आई पावत हैं। हाँ, जल्दी आ, जल्दी। लागत जहरवा इनके जानता है, हमका लागत जहर इनके पूरे मूड़े तक चढ़ गया बा। अगर आज हमार माई मरिन, तो तोहरे दुनू जने के नाम पे एफआईआर करब हम। नथुनिया उतार ले। आज जानते हैं ना, नथुनिया उतारबो, नथुनिया। सवेरे जैसे तोका सवेरे मजा आवत रहा रास्ता रोके ना, वैसे हमहू खूब मजा आवत है। अरे भैया, केहू मर जाए, मैं तोका सक मजा आए, हाँ? भैया, तोहू खूब कहत रहे ना भैया, ई कौनो मजे ले वाली बात है? कैसन चानी बाटे पहलवा। मजा हमका त आवत है खूब। छतवा दे, छतवा दे, छतवा दे। छाता होता ना दे भैया, हम सिर्फ मजा लेब, हमरे घाम लागत, रुका छाता खोल ले, तब मजा ले अपन। अरे भैया, माई हमार मर जाई, का चाहत हा तू? एम्बुलेंस मर ना जाइए, हमका लागत मर गई ने। देखो, सांस वांस ना चलत बा। अरे हमारे माई। नुकुरा उकुरा बंद हो गया हवा। हे, माई, कुल निकाल लो, पायल वाले। छोड़ के हाँ, निकाल लो, निकाल लो। हाँ। ए, नहीं सारे, डगर रोकेन त भाई तू माई मरू। माई, एकर बदला लेब हम, चाहो जैसे लेब। रात बिरात दिन दुपहरिया बदला लेके मानब हम। अगर तू जानते हैं गलती किया है ना, तू माफो कर देब हमका सही के, लेकिन हमसे तोका कभो न माफ करब। बच्चा, हाँ। अब हमरे माई बनी भूत, हाँ। और तोका सही डेरवही राती में। ये देख, हम कितना सुंदर लागत तोहरे माई भूत बन के रास्ता रोके हैं। हाँ। हमसे ना भूते से बाजित है। ढेर के ना गुंडाई देखावे कोशिश जिन करे, तोहार माई तो निपुर गई, हियाँ हम दो जनी है। और ज्यादा बोलबो ना, इसे घुसाई दब दे, तू मर जाबा, तोहरा राम राम स्वाहा हो जाए। ए, ए, हमका ला देख रे, माई मर गई, भाग चल, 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 चल। माई, माई, तू हमें छोड़ के कहाँ चली गई, माई? माई, भूत, भूत, भूत। अरे, अरे, चुप रे, उन्हन गएन। हाँ, माई, उन्हन भाग गएन। अरे, उठाओ हमका रे। तू मरी नहीं हो। अरे, ये नाटक करत रहे रे। बहुत बड़की नौटंकी बाज हो माई तू। चला जल्दी से लिया के बेटवा भौका। माई चल, चल, एम्बुलेंस आई। उठ, उठ, जल्दी उठ, जल्दी उठा ना, साफ हो जाबो। चल, चल।